तू चोखा तमाकू हमसे मांग मांग खाओ, कट्टी कट्टी बीड़ी इनसे मांग मांग पिए हुए तू। लेकिन तू हमें कब बिस्कुट खवाई हो तू? गरीबक दिन आवत है भैया। अरे बुढ़ई, तू से कहना है कि जब कुत्ता बुलाए ला तो लोटा भी टेढ़े कहाँ बुलाए लायो? ए, अब का पता, अगर जान जाई तब का रहा। हाँ भैया। चोरवा हिले है। आय? तोरा गन्ना में चोरवा हिले है। तो हो सकत है, ई जौन गौवा में चोरिया होत है, वही तो ना हुआ। तो चल ले भैया, तुम खाना चल। चल ले, चल, चल। सुनो, सुनो गांव वाले, अपने गांव मा चोर हिल आए हैं और बहुत कायदे से, बहुत होशियार से रहो। भैया केरे घर मा चोरी कइ लिहिन ही और बहुत कायदे से रहो। और जे कोई चोर का पकड़ो, इनाम रखिन ही भैया। भैया केरे हियाँ लइके जाओ पकड़ के और बढ़िया इनाम लियो, बड़े बड़ा इनाम भैया रखिन ही। का हो लोटन? हाँ, टेढ़े। गाँव मतलब चोर हिल आवा है। चोर तो हिल आए हैं। जाई दे पकड़ के सबसे बड़ा इनाम हम लेबे। कहाँ जात हो चोर पकड़े? सबसे बड़ा इनाम हम लेबे। बहुत चोर पकड़े रहे हम, हम सबसे बड़ा इनाम लेबे। अरे कहाँ बौरान है तोरे, हम यहाँ लड़के, और तोका कुछ अगर होएगा चोर सोर पकड़े में ही, तो उनके का होई? और जो कुछ चोरन का पकड़ लियन तो लड़कन बच्चन काम में आई है, इनके यहाँ से जियबे पर वही पैसा। जियबे वो है ना, चोर रहा है इतना, सब सोचो, जब भैया के यहाँ चोरी कइ लिहिन, तो तू के हो? अरे भैया वैसे रहे भैया, उसमें चले गए रहे, पता नहीं कहाँ रिश्तेदारी में है तो चोर चोरी कर हमार राय मानो अगर तो चोरी पकड़े वकड़े ना जाओ, चोर वोर कहीं ना तो कोई जिंदगी बर्बाद होइ जइहै। तो हम ही न पकड़बे। कुछ ना कइ पाई हो। कोई इनाम तो हम ही न लेबे। अब देखो हम पकड़ के देखो आई थे। ना है यार, चोर हम पकड़े जाबे यार। ए, चोर हम पकड़बे। नहीं, हम जाबे, बिच्चे में दिखाई ना पड़े। मार डरबे आओ यार। हाँ, मार डरबे। अरे यार, ऐसा क्यों करो यार, लोटन भैया हैं? चलो ना हो तो दुइ मिला चलो साथे, और साथे मतलब जो इनाम मिली, पकड़ा ही चोर के, इनाम जो मिली, साथे बांट लिया। हाँ? तो अब की मन के बात करो हमरे। हाँ, चलो ये वाला ठीक रही। तो पहले तो बतावे के चाही ना। हाँ, चलो फिर यही वाला कहानी ठीक रही यार, नट्टी ना दाबो हमार। ये पहले बताए तो यहाँ काम पहले हो जात ना, आधा आधा कर लिया जात। हाँ, चलो फिर अब पकड़ लिया चोर के, चलो। चलो। चलो फिर। चलो। ये तो नट्टी वट्टी पकड़ लिया यार, उन्होंने मार डाले, विचार बनाए लिया। का करे, सब पहले बताओ। ये दोनों जने। अरे भैया, हम तो जाते हैं चोर का पकड़े। तोरे सबके खातिर चलो बिस्कुट लाए, चलो खवाए। हैं? तब? बिस्कुट तब तू लेके आए हो? हाँ भैया, नहीं, नहीं, खरीद के खाए है, मतलब बिस्कुट खवाई है। तू चोखा तमाकू हमसे मांग मांग खाओ, कट्टी कट्टी बीड़ी इनसे मांग मांग पिए हुए तू। लेकिन तू हमें कब बिस्कुट खवाई हो तू? गरीबक दिन आवत है भैया। हाँ, हाँ, वो बात सही है। आवत है, बात सही कहा। तो चलो आप बिस्कुटवा खा लो, कब भर नहीं हेरे तो तुझसे कहाँ रहे हो? अरे हमहू लोग यहाँ रहा, रहा, रे, चला जाए, बिस्कुटो खाया आवा जाए, तो आप चलो। महंगाई से रखा होए। चलो भैया, यहो बात सही, कबो कबो घूरे एक दिन बहुरिया आवत है। आए जात भैया, आवे। खाओ, ले, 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 बिस्कुटवा खाओ, आओ। आयो रे बाप। तू खाओ। ना, हम ना खाएंगे, खाओ तो तुम खाए। तू खाओ। ना, ना, तू खा लो। हाँ यार, रतन भैया खाओ तो यार। खाओ, खाओ, खाओ। अरे तू तो कह रहा कि हम खवाए थे बस। अरे तू हमारे हो जान। अब ये मेहरी खवावत नहीं। अरे तो घरे खो तो चाहे हम खवाए चाहे हमें खवा, दोनों रखते हो ना। ये तो ऊपर लोचा लागत है हमका। खाओ, खाओ, एक बच्चा। खाई लो, तू खाई लो, खाई लो। लो, तू खा लो, तू ले। ना भैया, ना। अरे बुढ़ई, तू से कहना है कि जब कुत्ता बुलाए ला तो लोटा भी टेढ़े कहाँ बुलाए लायो? यार, तुम तो करे है रे, तो इन्हीं दू जने मिल के तुमके नाव चली, तुम्हें सब खाओ चाहे तो लोटा भी तो यहाँ वो टेढ़े कुत्ता बनाए दियो। कुत्ता का करते हो तू लोग? अरे बिस्कुटवा रखा रहा, कुकरा और जुठार दीस था। कुकरा? कुकरा चढ़ाए? लो जूठ खवा दे कुकुर का यार। अरे तो हम इससे कहना कि जाओ बुला रहे कुत्ता कहीं है, अब तू दुनिया खाई नहीं वाला। तू का यार मनई कुकुर बिलार में फर्क नहीं आवत है, बताओ कुकुर के जूठ खवाई दियो तू लोग यार। अरे का करे, तुम इनसे चीन पहचान वाला तो हमके चली खवाई दी। तू नहीं हारा पहले। तो मैंने कहा कुकुर बिलार के खवाई दियो। यार आओ पहले, रुको यार। यार आओ। कौन है? अरे मार खाई हो। जुगाड़ में जुगाड़। अरे, अब चला के बाद तब का करी, हमारे से आई जी वापस। ई चाहे जाके झूठ खवा पिया दे। अरे, तब अरे खाए लियो, तब का पूछा ही तू चाही। मार दू जने हलबल हलबल खाए लियो। अरे, बिस्कुट खवाई। इतना बोकान है, बोकान है, टूट पड़े, देखो, पूछबो ना तो का तू जिंदगी में तो पहली बार बिस्कुट खवाई रहा, तो हम टूट पड़ेंगे, लोग टूट दिया जा। तू कह तो मार तमाचा, तमाचा, बहुत मारे मन का है, तू कह तो। मार, मार, मार। तू कह यहाँ, कुकुर का जूठ कूट खवाई दिया ऐसे तू। अरे, हमरे बिस्कुट खाए। का करा जाता है? अरे, हमारे जगह ये कुकुर का जूठ खवाई दे। कहे कि आओ, चलो बिस्कुट खवाई। अब कबो जिंदगी में आए, तब आँखों ना खवाई से बता दे, कहे, "चलो बिस्कुट आओ, कुकुर का जूठ खवाई दे।" अरे, लड़का है, छोड़ो, जाए दो। अरे, इनका ऐसा, ऐसा कहीं इसके, ऐसे कहीं छोड़ दे भाई। अरे, चलो, हम नहीं जान पाई। पेटे मारना पड़ी तब का होई? चोरवा आवा रहा। हाँ, वो उनके मंगरू चचा के गन्नवा में घुसा। गन्नवा में घुसा है? हाँ, चलो पकड़े। चलो, वो पकड़े, चलो, चली। चला जा पकड़े? हाँ, चलो। चलो, फिर चला जाए। चलो। चलो, आज चोरन के पकड़ लिया जाए, चलो। कहाँ तू दू जने बताओ? कहाँ? हाँ। चोर पकड़ा जाए थे, और कहाँ जाए थे? हमरे लोग के जोर जांगर नहीं है। तुम्हारे जोर जांगर है? हाँ। हैं? तू हम लोग पकड़े जानता, हम लोग नहीं पकड़े जानते। के बैठ नहीं पावत हो, हाल ही बताओ। अरे, रहाई दो। तुम्हरे दादा खलके में ले तो पूरा जिला श्रावस्ती में इतना बड़ा माफिया रहे। माफिया नहीं रहे? माफिया रहे, हल्के में ना लियो। माफिया रहे? तब। देखे में तो हमें बांधा तो ना लागत है, माफिया बना घूमत है ये। वो सदिया बिहाव होएगा तो वापस लियो, तो ब्याह बन गया तो अलग की बात है। सही का बात हो? हाँ भैया। तब तो इनका ले चलो, एक काम लायक। चलो तू यार, तुम चलो यार। चलो, काम हल्के में लिया रंजू, चलो। चलो, चलो, चलो। चलो, आधा इनाम, सुबह भी आधा इनाम। आयो भैया। हाँ। चोरवन के पता नाहीं लाग? अरे, अब का बताई ना, हम धराई दिन ना। हाँ। हाँ, पूछो ना हाल, और बहुत बड़ा इनाम धइ दिन ना, हाँ। कि अगर मिल जइहैं, हाँ। तब जे कोई पकड़ लेके आवत, तका बहुत बड़ा इनाम दी। अच्छा। और जाओ कहूँ ससुरऊ मिल गए, हाँ। तो उनके देही सब सन होइ जाए, और उनके बहुत करनी बिगाड़ दे। आयो भैया। हाँ। तोहरे घर में चोरी करी है? अरे तब का करी भैया, अब जब जो जमाना जनते हो जोन में रहे। है? तब अब आपन आपन सब देखभाल के रखा करो घर कुरिया के। हाँ, देखा जाते भैया। हाँ। अब कहाँ से आवत है चोर? अरे अब का पता, अगर जान जाई तब का रहा। हाँ भैया। चोरवा हिले है। आय? तोरा गन्ना में चोरवा हिले है। तो हो सकत है, ई जौन गौवा में चोरिया होत है, वही तो ना हुआ। अरे वो। तो चल ले भैया, चलो खाना चल। चल ले, चल, चल, चल। यह गन्नवा तो होए हो भैया के मनो। हाँ हो भैया, गन्ना तो यह होए। गन्नवा तो बहुत बड़वार दूर तक के लाग है यार, इमा कसका हेरा जाए यार, आज हालत खराब हो जाए यार, इनाम के चक्कर में ही। दूर तो तक लाग है। अरे बड़े है तो का भवा, इनाम लिए है कि नहीं लेके हम सबका? इनाम तो भाई छोड़ा कहाँ, इनाम इनाम कहाँ छोड़ा जाए? चलो ये मैं, चलो यही कोने से ना हिला जाए। हाँ? चलो फिर, चलो हिला जाए, चलो, चलो, चलो। तुम कहाँ जात हो या? का भवा? आगे, आगे इनका दादा के हमरे अरे, चल दो। सिलो वो मारो यार, घन तेल लग गई कि नहीं? हाँ, सही कहा तो दादा के पहले आगे चले। दादा सुनन, वहाँ बड़वार बदमाश रहे, पहले ठीक है, ठीक है। अरे नहीं यार, तू लोग पतले पतले हो, हैं, तू लोग आगे चलो, हम थोड़ा बहुत तो ऐसे रास्ता बनाए, रोके रहबे कि नहीं? अरे नहीं यार, तू अरे बदमाश पहले आदमी है, चलो। पहले तुका तौर तरीका से पता हो चोर कहाँ रहा, तो कस के हाथ अरे तो, अरे देखो, हम बताए देबे, पर तू लोग हैं, हम बहरे में ऐसे खड़े रहे, खूब बढ़िया फैलाए कि कोई जाए ना पावे, हैं? हाँ, हाँ, चदरा ताने रही हो तू। अरे पहले अगवा चल के बताइयो तो कौन मेरा के कि सब चोरवे कौन लंग से कैसे हिलत है? हाँ, चलो, चलो, हम बताए थे, आओ, आओ, चलो, आओ, चलो। आओ, बताए थे, आओ। ये ऐसे ही में है, ऐसे काटा उठाओ, ये पकड़ो, पकड़ो, ऐसे बताई। पकड़ो बस, ए, जा देखो, ए, जा देखो, आई गन। अब तुम लोग आओ। चलो, चलो। चलो आओ, चलो। चलो आओ। भन्न, भन्न करिए। भन्न दे आओ। सभे आओ इधर। चलो, हम तुका लोग का बताए थे ना, कहाँ से घुसे थे। अब भन्न भन्न देख लो, हैं? अब हम बता दी, एक जना उधर से घुस जाओ, एक जने इधर से और एक जने इधर से। तू कहाँ घुस जाई हो? अरे यार, हम बहरवा खड़े ऐसे करे, हम निकले थोड़ी भी अब हम। बहरवा ऐसे करे खड़े, खड़े रही हो। अरे हम कोई जाए न देबा, इतना बड़ा हियाँ हाल नहीं है ये। ये सब ना बताओ, जब हम एक जने बाहर ही लिए, हाँ। एक जने अट्ठी हिलो, हाँ। एक जने अट्ठी हिलो, एक जने अट्ठी हिलो, चारों जने चार तरफ हिलो। अरे समझा करो बतिया कहीं है यार, हम लोग के ना रहबे। अपने आप चारों लंग से हिलो। ठीक है, चलो। हाँ, चलो, लगते, ये लो, चलो, जाओ। चलो, हम ढेने हिलबे, हम ढेने हिलबे। चलो, चलो। हाँ, चलो, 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 चलो। हम छोड़े ना जाए। हाँ, हाँ, ठीक है, चलो, चलो, चलो। हाँ, ठीक है, चलो, घुसो, घुसो। ए, हाँ, चलो, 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 चलो। हम कहे गया हो घुसे मारे, इनका लोग का मारे दे वही मइहाँ। हम तो बाहरे खड़े हन, कहूँ चिल्लइहैं उल्लइहैं तो हमहूँ पहुँच जेबे, वहन के साथ है। हैं? मिला चोरवा। चोर कम, हियाँ तो गाँव ज्यादा पड़त है। हम हियाँ गए हैं गन्नों बिचवा में यहाँ। हाँ। बिचवा में हन, बिचवा में। अरे बिचवा में हन है यो। अरे को मिला कोई? नहीं, अभी नहीं मिले। मिली है तो बतायो, तो ऊपर कहाँ गए, पकड़। आयो रे माँ। मिले कि नहीं? हाँ। अरे कहाँ हो रे? ये बिचवा वाले गन्नवा में हन। हाँ, ये गन्नवा में यहाँ चोरवन गई है। ना मिले, चोरवा भाग के लागत है। लागत है मिलन ना है कहूँ। हम कहे ये गन्ना में यहाँ अकेले मरे। हाँ, पूरा हाथ करके बहाई दा। चूतिया बनावत हो यार, मतलब ई कोनो बात है भाई यार, तू हियाँ ये देखो, हाथ करके पूरा गन्ना बीचों बीच हेर आए हम। इनाम तो पहले लेके बोली कहा था हमका दियो। अरे देखो तो हाथ वाथ कट गए। घुसाई तू पहले। हाँ, हम ही का पूरा वाला डरा, दुनिया भर के गाँव वैसे पड़त थी, इनके बताओ दादा। अरे ऐसा ना बोला, पूरा गन्ना घूम आए, तू काटो ऐसे। हम हाँ। अरे तो हम बिचवा में यहाँ रहन कि ना रहन, आवाज दिहन ना। बिचवा में हम तीन जने पूरा गन्ना मछाए डारे हैं, पूरा देखो सब हाथ वाथ सब कट गए। ये देखो हाथवा हमार नहीं कट गया है। खरोच लाग हो। अरे तो हमार ना, हम गन्ना वन्ना ढीले जानित है, तो नाई लाग है। गाँड फटत ही यही में है, गाँड बदमाश रहे ना। अरे, ये सब बात ना है हो। बड़का बड़ा दादा जी, मेरा जिला सारा बस्ती में है, कोई तू हिलो, हम लोग देखी थे। तू हिलो, गन्ना हेरो, तू चलो। हम हिली? हाँ, हिलो। चलो, रहा दियो यार। अरे, का इनाम बराबर से बांटना जब आप तीसरा, चौथा चक्का इनाम तहार लागी। अरे, हम जन तो रहा, मिलबे ना करे, फिर जाई। ना, अब तू झूठ चारों बोलत में हो। साथे चल। हाँ, वो कोने से तू घुस जाओ। पहले ये हिली है। हाँ, पहले ये हिले, तब चलो, हिलो, चलो, हमें चलो, आगे तो हिन चलियो अब। तो चलो, साथन से बे चलो। हाँ, चलो, आगे नहीं, चलो। साथे चलो, लेकिन आगे तो चलो। हाँ। तो भागे तो कोई भागे तो अगर हाँ, हाँ, चलो, चलो, हम चली थे, चलो, चलो, आओ। हाँ, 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 चलो, आओ, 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 आओ। हाँ, फैलो, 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 फैलो। हाँ, ना भागबे भैया। हाँ, हाँ। चलो, चलो, चलो। चलो, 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 चलो। आ हो डेहरे। हाँ। ये तो बहुत, बहुत ज्यादा हल्ला होता है, ये का बात है वो? अब चलो देखा जाए। देखा जाए यार, का बात, पूरा गउँवा तो ना उजरिया हेरे चक्कर में ही है। चलो देखा जाए, चलो भैया। चलो निकलो, निकलो, निकलो। चलो, चलो, निकलो। No, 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 no. चलो, निकलो, निकलो, निकलो। ओ बाप, लागत है इन लोग पकड़ ले हैं, अब लागत है। हमहू लागत है। इनाम उनाम मिली ना लागत है। चलो अब, देखा जाए। अब इनाम में घपला भवा यार, वो बहुत चूतिया आदमी रहा, गवा गवा में बताई दिस, पहले हमसे लोग से बताई, तो गवा में गवा बताई दिस यार, बहुत चूतिया आदमी रहा यार। अब बड़ा आदमी है, 2-4 रुपया ना मिली। अब 1 रुपया ना मिली, पूरा गाँव जरा आवत है यार। चलो देखा जाए। चलो, चलो, हम लोग वहीं चला जाए यार। कहाँ हो भैया? तोहिन लोग ये महा चोरी। अरे हम लोग ना हो यार। तो बाप, काहे मार दो भैया? अरे भैया ना है, मने लूट खाई लिहो। तुहका सबका बड़ा नीक जानत रहे, गाँव भरे में नाक कटाई दिहो, हमरा घर नाई छोड़ियो। अरे हम लोग का करें ने भैया, हम लोग का काहे मार गिराई? ना हो, ना हो, ना हो, हम लोग ना होई। मैंने कहा था भैया ना होई। अरे हम लोग ना आए कहूँ कुछ करे ना भैया। हाँ? का अब हम लोग चोर हेरे आए ना। अरे तू, तू, तू। बहुत खराब हो गया हो, आदत मजबूर हो। अरे तू बता इनका यार, तू बता यार। हम लोग आए ना चोर हेरे। बताए सुआ कि फलाने वहाँ चोर हैं। तो उ लोग हम सब लोग से बताए का रहे कि उनके गन्नों में चोर है। कौन बताइस है? हाँ, वो लौंडवा के का नाम है, कौनो एक मिला रहा, बताइस उनके गन्ना में चोर है, तो हम तब यहाँ क्या मतलब हुआ है, चोर है? तो हम लोग को वैसे तो वह पकड़ मार दियो तू। तो बच्चा तू का बतावे चाहिए। तब सुनो, तब तो बतिये ना सुनत है हमारे लोग के। ना भैया। ई का है? तू लोग तो इनाम रखे रहे हो। पूरा गौवा में चोर है। हाँ, तो चोर का इनाम तो धरे न, हाँ। तो वहाँ इनाम सुन के, इनाम सुन के हमका चोर हेरत रहे हैं। हम लोग ये चोरवा हेरे हैं लोग का पहिले बतावे चाही कि हम आए ना चोर हेरे, हमें का पता। तो भैया, हमें सबका तू पहुँचते मारहिन लागे, तो हमें सबका बोलहिन नहीं। अरे, हमारा बुद्धि तो अब का करी, जेकर घर लूट जाता है, तेके दूसरे पूछो। तो चलो, हम लोग इतना मार देगा, चलो। तो ना मार मार दियो कि भर दिन तो चलो, वहाँ पकड़ लेके आओ, वहाँ गड़बड़ करी सी। तो चलो, वहाँ पकड़, चलो, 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 चलो।